अरे, साला नवा नवा ठेकेदार होइ गया ही। एक ठे चली गई हिंदी की सुने रहे, पेड़ ओड़ बिकाता। और भैया, का हो? सलाम वालेकुम भाईजान। अरे यार, नमस्ते करा कर यार अच्छा हमसे। भैया। हाँ। सुनिन भैया, कुछ बेचता का तू? हाँ, गैया, भैंसिया, बकरिया, ये सब ना, बेचत। भैया, पेड़वा सुनिन है। तो बेचता पेड़वा? अरे यार, तोका कै दाँ बताई यार, के बताइस तोका पेड़ बेचत है? अरे भैया, वही रोडवा पे चाय पिए वाला सुनिन हम। चाय पिए वाला है? हाँ। अच्छा, बैठा फिर, बैठा। बैठ बे। तोका हम यार कबो देखबे ना करे यार। भैया, हम नवा ठेकेदार बना ही ना भाई। नवा ठेकेदार बना है? हाँ। तब तो यार तोका का पता होए कि पेड़े ओड़े के बारे में, बतावा? भैया, चला दिखा दे, सामान अच्छा होए तो काहे ना अच्छा लागे। सामान? पेड़ बेचेगा यार, सामान ना बेचे। अरे वही कूड़ा कबाड़ी वाले है का? नाही यार, वही पेड़वे था, अच्छा लागे तो। पेड़वा अच्छा खराब रहत है। हाँ भैया, तब वो कितना मांगता पेड़वा का? बस ज्यादा ना, 50,000। चला दिखा दे भैया। अरे यार, तोरे बस के है या ना, ना खरीदे का। काहे ना, ना यार, ऐसी बात करता? बस तो औकात ना, ना यार तू। काहे औकात ना, ना, 30 से 35 हजार देबे यार, तो का औकात वाली बात ना। फिर यार वही वाली बात कर रहा है यार। औकात की तू ना खरीद पाबा यार, तोरे बस के है या ना, ना। पैसा वाली बात ना, ना यार। का पैसा वाली बात ना, ना? तू दे ना देबे यार, कीमत हो 40 ले आवा। ओके कीमते ना देबे वो भैया, तू यार इतना तगड़ा पेड़ हो। यार का बताई, दारू पिए यहाँ भाई, तोका कुछ कहूँ ना सके। कुछ ना यार, तोरे बस के है यार ना। चला तू 40,000 दे हम। तो इतना औकात है ना, ना। औकात वाली बात न करे, चला। यार, कहा था यार भैया, बात माना यार, यार, तो चला 45 दे बस। कपड़ा उपड़ा हैसियत देख के हमका ना लगा था तू दे देबे यार, तू खरीद पाबे पेड़वा। 50 दिन चला। अरे यार तू कीमत वाली बात बोलता तू यार। अरे, ये तो 50,000 देत बा, चला एक और कीमत बढ़ाई यार। तोरे पास क्या है रहना यार, छोड़ा यार, तू फालतू पेड़ ओड़ ना खरीद पाबा यार, तू नवा ठेकेदार है यार। नवा होई चाहे पुरान, चला तोका 55 दिन जा यार, चला तू। अरे यार भैया यार, कहा तो ना खरीद पाबा यार तू। खरीदे का औकात के हैसियत कहाँ यार, हालत ये देख के हमके ना लागत है, तो आप आते ना तो खरीद ले जा। ना भैया, ये कितनी रुपया भरी है? अरे यार, ना खरीद पाबा यार भैया, तू जा। 60 लगा दे बस, बहुत ज्यादा होइ जाए तो। चला यार, इतना चिरौरी करता है, चला दे दे, ठीक है। चला भैया, फिर पेमेंट वेमेंट कइ दे, ओकरे बाद जा पेड़वा काट ले। केहू कुछ कहे ना भाग हुआ ना है यार, केहू कुछ ना कहे, जा तू। चला ठीक। आप पे पेड़ है, कहू कुछ कहे ना, जा। तोका पैसा चाही, चेक दे दी? चेके दे दे यार। चेक रहे ज्यादा सही रहे। हाँ, दे दे चेके। हाँ। रुक जा भैया, साइन कइके दे। हाँ, साइन कर। अरे, अरे यार भैया, ये कहाँ से पेनिया खरीदे यार? एका भैया सऊदी से मंगाए रहे हैं। अरे यार, तब तो भैया तोरे पास बहुत बड़ा बड़ा है यार पेनिया। हाँ भैया, बहुत बड़ा बड़ा रखबे करी सामानो वैसे हम। अच्छा। हमार मनवो ऐसे बड़ा बड़ा है सब। चला ठीक है, अब दे, अच्छा। साइन कइके दे। ठीक है ना भैया? हाँ भैया, मैं अमाउंट तो हम लिख सकी 30,000 ना? ठीक है। 60 के है भैया। 60,000? हाँ। हाँ यार, चला कम से कम तू ईमानदार तो है। ईमानदार ना, बस तोरे बात पे दे, इतना होइगा, नहीं तो दीत ना। अरे यार, गया तू। हाँ, औकात बहुत है यार, तू जा, तू पेड़ काट ले, ठीक है? ठीक है भैया। कुछ बोले ना। वहाँ कोई कुछ बोले ना है यार, जा तू। तू ना चलबा का? हम जाते नहीं होता यार, हमका भैया बहुत काम यार है भैया, चला चलते हैं यार। जा यार, केहू कुछ कहे ना, जा तू। चलो फिर। हाँ। चलते हैं भैया। ठीक है, नमस्ते। ठीक है भैया। अरे वाह, चूतिया बना, 60,000 पाए, इस सारे कह के को 5,000 केहू देवैया ना रहा। चला कम से कम 60,000 तो मिली बा। हेलो, हाँ बेबी, कहाँ बाटू? खाना वाना खाऊ कि नाहीं? अरे यार, खाना खा ले, हम तो कब्बे से हम तोका इंतजार करत रहेन, तो तू ना खाऊ, हम खाब खाना वाना, ठीक है? जल्दी से खाना वाना खाए ला हियाँ, हम हियाँ लखा दे तोका खाना खा के नहीं। इतना देर हो गया, खाना ना खाऊ काहे? चला ठीक है बेबी। अच्छा का बताई तोका हम, खाना वाना खा ले, आराम से सो जा, ठीक है बाबू चंदा? हाँ सो जाऊँ। कहूँ जाओ ना घूमे, बतात ही, दोपहरिया के का नाम है, कहूँ कुछ हो आए जे बीमार से मारे जाबो, का बताई अब हम, तू अपने घरे रहो बस खाली। चला यार, चला जल्दी। जौन पेड़वा खरीदे ना, होइन जाए, उ का हो। ओए। अरे, अरे सरवा। अरे यार, ठेकेदार कहाँ के लिए आए, चला आया यही। अरे देखे। अरे। अरे ठेकेदार, सुबराइन सुबराइन पी लिया, का लागत है? दरुइये नजर आवत है। देखा था, देखा ना। पे तो हइये यार, तबे पी लिया है ढनंग गया। अरे यार, पे वही तो सारे सही साइड थे हम। लाग गा गोड़े में रे यार। गोड़े में लाग गा। ऐसी जगह पिघल रही कि हम पछताते। एकरे सारे किया 60,000 देहो ही। ए, कावा फंस जाता बार बार। सरवा। यार, तुम्हार जिंदगी खराब करके रख दे यार, परेशान कर यार, कब देखा था तो का हो भैया, पेड़वा के लगा का करता? के हो भैया तू? यही पेड़वा काटे वाला है भाई। का? खरीदे रे भैया पेड़वा, यही काटे आवा ही। यार, ये तू कैसे का खरीदे का? यार, वहीं रोडवा पे चर्चा होत रही, खरीद लेने। अरे यार, ये तो हम का बताई, तो पूछे ना बगलिया, बगलिया का क्यों से? नाहीं भैया, वो नहीं से मालिक से मिला रही ने। मालिक तो तोका फंसा दे, हवा काटा, हमका का वाला काटा, हम तो हटिन जाबे, लेकिन ये जानता का हो दिक्कत या का भैया है मैं? ये देखत नहीं, बस अम्मा, ये सब कावा बांधा भाई। हाँ यार, बांधा तो है। बहुत बड़ा बड़ा तांत्रिक मंत्रिक आ रहे हैं। अच्छा। एक आधे पेड़ी काटे ना, का नाम है, पहले दो तीन जने आ रहे हैं। पेड़ी कहाँ काटे जाते हैं? पेड़ हम पुलुइया काटा, पेड़ी नहीं काटा। ये का कहता हूँ? अच्छा, ये बताओ, पेड़ कितने खरीदे या कितने का? 60,000 के भैया। अरे बाप, ये 5,000 तक के नहीं ना, ठीक है? तू कब चूतिया ना 60,000 के खरीद दी इसे? अरे यार। तू एकदम बड़ा बकलोल है। सार ललकार ललकार पैसा बढ़वावता है। अरे, अब तो तू गया। ओकर तबे कहीं चला भैया, तो आइस ना भाई। एका का नाम है, चार जने तुझे पहले खरीद रहे, चार जने। हाँ। चार जने खत्म हो गए और जने का नाम है, पांचवा जने आ रहे हैं। अच्छा। सिर्फ भैया से जर काटे, देखा, तब काटे हैं किनारे किनारे। हाँ, हाँ। जैसे ही गए रोड पर, उनका एक्सीडेंट हो गया उनका। अरे भैया, बचे ना। तोहू आ, तोहरो नाम बराबर, तोहरो। तू आज पेलावा ठेकेदार, जाने रहा। बहुत सही, एकदम। काटा ना एका। एक नंबर के बात करता है। 60,000 हमार डूब दे, फिर ना काटब तो। हाँ, फिर काटा से ठीक। और क्या काटा? काहे? अरे यार, तोका पैसा ना दीत का हम? अरे पैसा देत का बा? अबे हम तो सदियो दियो ना करे। का रड़ुए मर जाई का तोरे दाती? जाता काटे के ना? हम ना जा। जा, इज्जत से काटे जा, चला जा। ना जा, अब जा काटे। यार, हमसे और ले ले जा पैसा हम। अरे और पैसा ना चाहिए, जा तू काट ला, हम तो का यार, 5,000 दे दे, चला यार। जा, हम तुका 10,000 दे दे, खुदे मालिक तू। यार, इतनी बड़ी हिम्मत यार, ते हमका 10,000 देबी, आज तक 10,000 दे रहे हैं, आज तक का कीमत हमार ना लगा पाए। तो हमार कीमत लगोगी यहाँ? लगावत कोई 10,000 दे कोई। लगोगी माँ? अरे हमरे देनिया तो तेरे घर खर्चा चलता है, ठीक है? तू मरबा मारी। हाँ, बे। मालिक की ऐसी तैसी। बहन बताई तू का। अरे, अरे, अरे। आज तो मालिक मारी मारा। आज तू का जान से मार। अरे, हट जाओ। अरे मालिक की ऐसी तैसी, तू हमका मरबा? अरे राजा, अबे राधे, अरे, अरे भाई हो। अरे सरवा, एक सरवा नाते करी दिन कुकुरवा का, हमका ना करी ना रे। हाँ जानू, रुकी रहा भाई, थोड़ी सी देखा, जौन का नाम है, जहाँ पे अब बतलाए से बैठ के, आ रहे के काटा, हियाँ लड़ाई होगी बहुत तगड़ा। रुका, थोड़ी सी फोन कर देते लगे, ठीक है? रुक जा, सारे छोड़ावे के पड़े हमें इनका, सारे कब्बे से लड़ाई कर, जब देखा तब लड़ाई कर। अबे छोड़, छोड़, छोड़। ए, हट जा, हट जा यार, आज इनका मार डाला मालिक का। अरे छोड़ बे, ए। ए, हट, हट यार, हट, हट। हमका काटा गया तो मारा सारे तू अपने मार। कहा थे एको जब सुना ना, मारा। पकड़ा तो ऐसा उठा पाए जाते हैं भैया। अरे छोड़ा लो, अरे, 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 अरे। आ, मरबा मालिक, आ। छोड़, छोड़, छोड़ सारे। अरे। ए, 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 दूर जा, दूर। नहीं यार। दूर जा। ए, जब कह देन, एकदम कह देन। और आपकी लड़त देखे ना, भाग में, भाग में। सासुर के नाती। भाग में। यहाँ पेड़ काटे लड़ाई करे आवा का, जरे मारो और जा फिर फंसा मैं यहाँ बतलाई थे। जब देखा तब कहूँ ना कहूँ मर जाए। अबे ए, कहाँ तक कोयले लेके जा अपन, ए? पकड़ कुल्हाड़ी, कुल्हाड़ी। अरे, कुल्हड़िया दे तो। खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई।